वाह, वाह, ढेर होई गई इसमें। बहुत टेस्ट बटबे किया हो। अरे, के बनाए बा सड़ुआइन? अरे गवैया, खाना खाना, उमन बकरिया मूत दिहेस है। अरे उमन बकरिया मूत दिहेस है। अरे हम ना खाबे, ना खाबे, ना, ना, क्या? अरे बाल कटवा एकदम हीरो लागत है, सड़ुआइन वड़ुआइन। हमरे सरवा, इसके लड़कियां मार कैसे लड़का, वो कम करत है। तो दो तीन दिन हमसे तक लड़ी जाए, है ना करत। चला देखा जाए, बड़े दिन के बाद जा ससुराल जाके जाए। अरे मंटू भैया जात हन कहूँ का यार? का हो मंटू भैया, कहाँ जात? ससुराल जात है। का? और का? अरे हम ले आ चलता हो ससुरालिया। चल। भाई मजाक ना करता ना? ना है, चल। आज हमरा तनी कटिंग उटिंग करा दिया सड़ुआइन से। लेकिन तो ऊंचा सुनत है, वो कहे आम तो सुन रहे मिली तब का होई? यो बतिया सही है। चला, जुगाड़ कर दिया कौन और से। चला, ठीक बा। कपड़ा वपड़ा पहन ले, तैयार हो गया। निक तो लागत ही राजू। हाँ, दूसर पहन ले, तब टाइम मारेंगे। देख, उन्हें बहुत कपड़ा बा। कपड़ा पहन लो। तोहे ना जाए के बा। अरे गांव का अंतिम बारात है, जाए के पड़े। अरे धोई द जूता, धोई द मोजा, जाबई हम बाराते। साँझे के जाबई, राती में आइब, कुल लड़कन के। अरे ये बड़ा निक लागल, चली हो। चला, काजल उजल लगाए हैं ना? लेके चला, हमें कम लगता है, घर का जो हमारे लिए ना, बड़ी दिक्कत है। हाँ, ले ला। और क्या? दिक्कत आता है ना, एकदम जमा सही नहीं। एकदम। चला, ऐसी बात कही। हमारा ससुरारी पहुँच गया है। हाँ। लेकिन ने, हमरे लड़कियाँ मारस ने, हाँ। तब से हमरे दो दो तीन तीन घंटा तक लौकाबे ना करे। हाँ? हाँ। तो हम तुमका बता देते, हमरे ससुराल वालन के पता ना चलक चाही। ठीक बा, कोनो दिक्कत ना हो यार। ठीक है नहीं? चला। अरे कुआन पे बैठे, फोने से बात आई गो। आवे दुल्हा चोरी चोरी मांगे मोर गवानवा ना। आ, सारे पहचान ना है। क्यों रे? और गवैया? ठीक है। आओ गवैया, आए गए। आओ, लिया का आओ। आओ, आओ, बैठा। अरे गवैया आए गए इतना दिन के बाद, खटिया उटिया बिछावे। कब आओ, बिछावा रही खटिया। बिछाओ, बिछाओ। अरे उठा, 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 उठा। अरे। अरे उठा राजू, तू ना करा करा। बैठा, बैठा। ठीक बा बच्चा। और सब कुशल मंगल है? हाँ, सब ठीक है। चला ठीक है। हाँ, ये तो है। और जब पानी उनी लाई? पूछ के लाई बे। अरे गर्मी दिन है ना, पानी उनी कम पिए थे मने, ऐसे पानी फेंका थी, पी लेबा ज्यादा पानी फेंके लग गया। ठीक, ठीक। ये चौंकत है, लाई कि नहीं लाई तब? मर्जी जौन तोहार कहा है। अरे राजू, लाइक पानी उनी दिया। अच्छा, ठीक बोलिए आप। आ, थका है ये बहुत दिन से यार, बाद तो सार है। तंचो इज्जत उज्जत करे आवत इतना पानी नहीं पूछत बा लेके आई कि ना? जा तो सारे के ससुराल में गलती कर दी। हम तो सोचे जल्दी ऐसे निकल चली। चला, वो खा वो चलिए, ना खा क्या? हाँ यार, है तब तो पेट पूजा ठीक है, चले जाए। हो गया? किस बरबरा रहे तूने नहीं खा? चल रहा सारे, कुछ ना, कुछ ना। बैठा, पानी की व्यवस्था कर दे, रुका रहा। अरे बाबू, कहाँ गए? बहनी कहाँ गए? कौन? बहनी कहाँ गया? हाँ, नहीं, क्या हुई? कहाँ गए सड़ुआइन? अरे, घरा मईन। अच्छा, अच्छा। और बुलाओ जल्दी से ना जी। बुलाओ, ओकरे बाद हम ही रहे, यहीं घर में होई। खाना वाना होई, कैसे लग जाए, बुलाओ। हाँ। आवा सही, आवा सही, रुक जा। के आए बाटे? अरे, झूठी पागल पतन कहाँ, अरे, सन कहाँ है? का करे तई है? कुछ ना, कुछ ना, आवत है। चल, पानी लेके चलो, ये झूठी पागल पतन कहाँ से आई है? ठीक भाई, आवत है। जल्दी दे दे। कुछ ना। ठीक बा, चला। तनी सही जाए, वो बहुत उन्ने का पागल है, पूरी है। ठीक बा। उनका आज बहुत खराब है। आओ ले जाए, बार बार आओ। का ले, भेली ले ले, चीनी ले ले, ले लेते हैं। और जीजा, अच्छा आया? का कहो? हम बच तोका लागत है? नहीं भाई, ठीक बा क्या? अरे भैया, अच्छा आया। तो जो मैं गाँव एक लगाया का आवाज तो आए थे। बूढ़ हो गया है। बहुत गजब बजने की लाभ गरीब बुरादा है। का हो? अरे सारे तू नमक है रे। या। तो नमक है यार। किया थे। आऊ जा, वहाँ गाँव एक लगा बैठबे कि यहाँ मोरे लगा बैठा रहे, जा। चल सारे, तेना जाबे तो हम जाते। गड़ुआ ये है। और गवैया बतावा। ठीक भाई, पानी बहुत बढ़िया बा, जान ला। केस का भय? अरे मर्द, चीनी बहुत चलो, मीठ बा। तो और का राजू, हमरे के यहाँ से मिलबे करता है ये चीनिया। हाँ। पी ला, पी ला। और ठीक बाटे, हाँ? हाँ। और जरे उरे बैठ के? अब वहीं ना जरे बैठे, तबे तुम्हें बलवाए। जरे एत्ते तेत्ते बात है। अच्छा। जब एत्ते तेत्ते हो जाई तब बैठी। ठीक, ठीक। और बतावा? नहीं ले जा। गर्मी उर्मी लागत बा कि ना? या घर में? पंखा लगवाए है ना, यहाँ गर्मी पूछे थे। अब यह मड़ई में का पंखा लागत है, जानते हैं, मड़ई में ऐसे ठंडा रहता है। हाँ। एसी हवा आवत है। घर एसी लगवाए। कहा जाता है एसी, कहा थी? अच्छा। के है हो? तोर सतवा के है बा? एका ना चिन्हत है, ई सार बहुत जड्ड लागत बाटे। यो इनका जीजा लागत। के है, बताइए पहले। ऐसा चाहे एका नाली में से उठा ले, वो जीजा है। अरे भाई है, चाची बच्चा। देखे ना। यो देखे ना वो, यो देखे ना हम हूँ। बियाहे कितना दिन होइ गए, कैसे देखबा? अच्छा, हम ही पहचान गए, बहुत बड़ी बात है। हाँ, वो यो बात बा। हैं? हाथ धोई का और बतावा। चला ठीक। हाथ धोई का बा? खाना उना खा लिया तब जाए। चला ठीक, खाना उना खा लिया है। जाबा का करे, रुका, बिहान जाया। का सारे के पीछे चलत बाटे। कहो यार, तोहार सरवा बड़ा बदतमीज है के सार। देखा था का कहत बा। ओहो, ए का हो? उठा यार, का है? अरे, लागत है हमारे आँखें के रोशनी चला गया। अरे, बच के गिर गए। लो, इहो एक ही नौबत आई गए। 2-2, 3-3 घंटा तक उठा। जावे ना करे, जब से लइटिया मारे। कहाँ गए? अरे रुका। हमार। अरे यार, तू तो बेइज्जती करवा दे बड़ा कितना। ला, जान न पावे। ये आँख की रोशनी से चलावे ना। चलो। गिलास वही रहा दे। बराबर सही कह दे हमार। रुक जा। जान न पावे तू, हैं? अरे ना जाइए, घबरा ना। इसका भैया का भाई हो? कुछ ना, ऐसे बात के गिर गए हैं हो। आवा बैठा, आवा। आवा बैठा। अब हम बैठबे ना कर, हम यहीं बैठब। हमें यहीं बहुत अच्छा लागत बा, हैं? अरे, के भुइयां बैठा? ना, यहाँ काहे बैठबा? आवा, यहीं बैठा, भुइयां ना बैठा। उठा यार, उनको उठा। ना, हमारे भैया जहाँ बैठे, हम वहीं बैठब। हाँ। ठीक बा, जा, यहीं बैठब। अरे, यहाँ अच्छा लागत, हवा लागत बा। बेइज्जती करा देबा। 2 बजे आई, देखी कहीं। अरे, हमें जहाँ अच्छा लागे, वहीं बैठब। इज्जत पानी मार। कौनो बात ना भैया, जा, जा यार। जा, भैया। जा, बैठा। काउ दे चिल्ला जा। हो भैया। चला ठीक है, कौनो बात नहीं। लेके आओ, दे, और नहीं खाओ, हैं? बैठा हुआ है, कहाँ जाते? तू उनके लगा बैठ, तू हाँ, राजू। बैठा है। इधर हरदम अरे, अरे, रहा कोटा आ जा। अब उन्हें सब भूखे बैठा है, तो तुम भूखे बैठे चाहिए, तुम खड़िए बैठ गया। अरे, तो यहीं बैठे, का करी, जबरदस्ती बैठे तो हम का करी? बस ये देखी, चार मनई कहीं देखा, ये अपने गवाही यहाँ भूखे बैठा है ना, अपने खड़िए बैठा है। चला, कौनो बात अरे, कौनो बात ना, कौनो बात ना। कहो मर्दे। हाँ। बा कैसे खनवा का हमें लौका हो ना बा। का कहा? बा सारे तहुत बहिरे। अब इन बाबू तेरे समझ में ना आवा, तू कहीं यहाँ वही बैठा है, और तू यहाँ खटिया बैठा है, बस ये देखी का कही। चल ठीक है। बैठा मतलब वो है। ज्यादा ते बोलत है। और कहाँ सर वो, तो था पड़वाया? अरे वो रतिया ने मोबाइलिया ज्यादा झगड़ा करत है। मोबाइल ज्यादा। आए? जो खाना लेके आओ। अरे वो बट अरे वो टेंशनान वेंशनान हुई है ये हमारे। मेंशनान हुई है? राजू मारे है ना, हटा दिया सर, वो बा नालायक है बेटा। लाओ खाना वाना वहाँ। अच्छा, आई। खाना आई गयो। अच्छा। हाँ। केस का भैया, दुरवा हथवा लगाओ। हम सने बहुत निकट बनाए बा। है, तब का इसे सोचे था का? बाहर निकल बनाओ वो। हाँ, सही। चल भाई, बनाइन का। अबे तो केस का कहा थे? कुछ ना, कुछ ना। वाह, वाह, भीड़ हुई गई इसमें। बहुत टेस्ट बटबे किया हो। अरे, के बनाए बा सड़ुआइन? अरे गवैया, खाना खाना, उमन बकरिया मूत दिहेस। का कहा? अरे, उमन बकरिया मूत दिहेस। अरे, हम ना खाबे, ना खाबे, ले जा। दूसर खाना मंगा दे, दूसर मंगा दे, लाओ। अब हमरे गाँव के मनई का कहीं अगर जाए, ए चंदू की आला ये धरी बा। अरे यार, कह दे भाई, ई बाबू बकरी मूत दे रहे हो, खाए रे। यार, का बताई, दूसर खाना मंगाओ दे, दूसर खाना। जान ला, वो मुत्ते रहे, तैसे बताए दे। लो, हम घर में ना खाबे। नाही, दूसर मंगाओ थे। लागत बा जीजा घी खाई है। चला दे, खाना दे, का बात है। के हो गवैया, चश्मा लगाए है? कुछ ना भाई, फैशन है। ये फैशन में लगा है। खाना खाते चश्मा लगाई जाता है। कुछ ना, ऐसन कौनो बात न समझा है, ये चश्मा लगाए फैशन है ना। वैसे तो बाबू ने खाना एकदम लाजवाब बना, एकदम टेस्ट। हमरे घरे ऐसे खाना बना, हमार बिटिया नंबर 1 खाना बना। हाँ, सही कहा था यार तुम। खाना नंबर 1 के बनत बाबू, जाना। लागत बा गुजरी खीर नहीं सकता। रुका बताई था। कस गवैया, घी डारत रही, तू मार दिया। अरे हम सोचे बकरिया मूतत बा वो। मार दिया। लागत बा तोहरे देखात ना बा, हमें लागत बा। ना है, ऐसन कौनो बात ना है। का बा? अच्छा ही बतावा, ये तोहरे बगलिया का बा? हमरे बगलिया तू है यार, और हमार भाई हैं। और कुछ बा? हाँ, ई बकरी बा ही। अब हमें पता चली गवैया, तोरे देखात ना बा, दिनौनी होता तोरे दिनौनी। ऐसन कौनो बात ना है बाबू, हैं? अगर तुमको कौनो दिक्कत होत हो, चला जाते बाबू घरे, हैं? जाते, चला हो। बड़ा निक के खाना बना रहा हो। भाग सार, तोका खनवा खनवा पड़ी बा, यहाँ देखा तो बेइज्जती हो जात बा। कहाँ बेइज्जती होत बा राजू? हम तो अकेले खाए चला के पता नहीं चला। चला खा भैया ना, चला। का भा? चलत है, उठा। पानी उनी लाओ भैया। फिर बैठा था का? अरे सारे हमका उठाइबे रे। हाँ? हम उठाओ। बस गवैया रुका, वहीं न जा। बाबू कहा थे घरे जा। नहीं, चला तब, इतना बेइज्जती कहाँ से हम? खटिया पे बिछाओ थे। अच्छा, बैठा। अच्छा, ठीक बात है, तब हाथ धोई लेते। हथवा धोई का बात है? हथवा धोई ले। तब सारे नौकर लिया क्या? बड़ा सारे बदतमीज सड़वैनी हो, इते पर देखते पानी लगते हाथ धो दे नल। आज इनके टेस्ट ले देखी, पूरे इनके दिनौनी होते कि झूठ है। आई अब सुरती देई थे, अब देखी इनके पता चला कितना है। आवा, आवा। मंटू भैया, तनी जाके आराम करे, ठीक है? चला। आवा, खटिया बिछाई, बैठा। चला, बैठा। लागत बा तोहरे हमें समस्या है। नहीं, समस्या। चला, सुरतिया बनावा। अरे, वो दूरे बैठा। हाँ, दूरे बैठा है हम। सटका बैठा है, देखा था यार। हाँ, चला, दूरे बैठ ले। हाँ। तो सुरतिया खियाई तुमका बनाई के, बहुत पुरान तजुर्बा है ये। बनाओ देखी। और का? के खोल ना पावत है। अरे खोल दे कुल तुमका, तुमसे बतियात है न, का हो पे ध्यान दे। और? और ठीक बा। हाँ। हाँ। तो खाना नंबर 1 करा कसम से। हाँ। ये हाँ। सब कुछ छोड़ा, हाँ। सुरतिया बना कि ना? बानी के बा, एकदम बानी के बा। हुकारी भरा करा है। अम्मा हमरे ऐसे खाना बना के दे दिन, एकदम बढ़िया खुशबू आ जाता खाना खाते घरे में। बाऊ, अब कैसे देई हम? मेरे सरवा लौका तो ना बा, बजान जाई हैं। का बताई? बाऊ, हाय चुनौतिया में 10 रुपया के कर है? अरे वो हमार है, लाओ, लाओ, लाओ। हाय ला सुरतिया। क्यों रे? ला चुनौतिया ये बा। मैं ही गलत फहमी रहो, वहीं आन्हर ना है। अच्छा बाऊ। हाँ। हम आराम कर ले। हाँ, चला हाँ। तू सोवा होवा। हाँ, ठीक, कर ले आराम। हाँ, ठीक। ठीक, कर ले। बाल बाल इज्जत बच गया बाबू, नहीं तो आज बेइज्जती हो गई।